हियाँ कौनो काम धंधा हइये नहीं ना, लाओ चली तनी बाबू से सलाह ले ली, देखी का कहिहैं। बाबू हो, हम सोचत है चला जाई परदेस, हुआँ कुछ कमा धमा ली, फिर हियाँ उबे आराम से रंगदारी देखउबे। जात में परदेस कमाए, घर में काम धंधा परा है, खेत के कौन गोड़े का है, आई बाटी। का भा काका, काहे गुस्सान बाट्या? कुछो ना है राम सुंदर भैया, यस लोग परदेस जात बाटी, हियाँ घरे में खेते में न काम परा बाटे। अब बाप के उम्र 60-65 साल होइ गई, इनका नहीं देखात बाटे। सही है काका, कामे वामे में हाथ बटाओ यार, खेत गोड़ा सब घर गृहस्थी काम संभारा, तू चला परदेस। ये बतावा कहाँ के रहि जइहैं, इनके जायदादिया वायदादिया में तोहरे तो हिस्सा रहे भैया। फालतू में यार, चला ठीक है, काम वाम करा यार, हम चलते हैं। हाँ काका, नमस्कार। क्या करे खड़े उठा? ए, काट दे ऊपर, उसको मार दे। मारो, मारो, काट देता है। कहाँ दम पे लग रहा, मारो, खोपड़िया फाड़ दिया यार, ये बस। बहुत परेशान कर दी। सारे यार, खेतन में काम करता तो छोड़ देते हैं, नेक्स्ट टाइम वो कर, भाग जाएगा। याद तो है ये। आए? आओ, ठीक है। ई सार बुढ़वा एके माटी दीन जाए, भगवती गाड़ा, हमसे ये खेत कौन गोड़ात, वो खेत कौन गोड़ात। बतावा ले, इतना पढ़िन लिखिन आज हम यहाँ कौन गोड़त ही। अब जहाँ जोन है सारे चुप्पे भाग जा परदेस। आज तो गोड़िन ली। चली सार बुढ़ौना कतो परपंच करत हो, नहीं ट्रेनियो छूट गए। कहाँ जात है रे? बाबू, कहूँ नाही। सही सही बता, नहीं पेलबो करब। अरे बाबू, अपने दोस्त के निकाह में जात ही। तोहार दोस्त बा हिंदू है रे? अरे बाबू, शादी में जात ही। अच्छा बता, कब अउबी? देखा कब आई था। तोहार कहाँ का मतलब है रे? रतिया ताई आ जाब रे सारे बुढ़वा। बुढ़वा के का कह रहे हो? फिर पिए ला। अरे बाबू, माफ कर दे, जात ही। जा सारे, जल्दी आया। ठीक है बाबू। हाँ, जा। जा। सार अबे आइस नाही, हमका पूरा जल्दी कर लो। सारे शादी बता दो, अबे आइस ना। देखी ओकर दोस्त लगे फोन मिला के तो। रुका भाई, बताए ससुर का। हेलो? हाँ दादा, प्रणाम। खुश रहा बेटवा, खुश रहा। तो सोहा ललवा हुआ गाहका फोन का शादी वादी है? नाही दादा, लागत है सोहन ललू आपसे झूठ बोलिस है। वो हमसे कहत रहन परदेस है क्या, लागत है वही के लिए तो नहीं झूठ बोलिस है। चलो ठीक है, ठीक है, उनका वहीं गया तो उनके गौंडिया तोड़ देते। ठीक है बेटा, रखा है। ठीक है दादा, प्रणाम। ठीक है, खुश रहा। का करे यार, कुछ समझ में नहीं आवत है। अबे तो यार ट्रेनियो के समय बा। चली देखी भाई स्टेशनवा बैठा हुआ है सार, अगर पाई जाओ तो का पेलत रहबे घरे। देखी पहले सवारी वारी ठिकवाई, आज इनके गाँड़ तूरब। ए, ये बैठा ले यार। चला बेटवा, स्टेशनवा साथ छोड़ दे, हाँ? चल। हाँ, चला। दादा, बड़ा वजन है। हाँ बेटवा, छोड़ दिया यार, मत ना बस। इतना बड़ा स्टेशन है यार, थक जा भी ऐसे हम, पता ना सार कहाँ है। वह सार बैठा यार, इनका किया जी नहीं। ए सोहन ललवा। लागत है बुढ़ौना क आवाज अबे तक का गूंजत है। वाह, एक बार रे भागा सारे, नहीं पियल रही साथ तो हमका। रुक सा, नहीं तो कार चल बक, रुक। अरे, अरे, बाबू, बाबू, रहा दिया, रहा दिया, बाबू, रहा दिया, रहा दिया, रहा दिया। अरे, बाबू, बहुत लागत है, रहा दिया। चल, माफ कर दे, बाबू। जवान हैं अबे हम, सारी खाली जाइए।